भैया बहिनी लोगन, आप लोगन सोचत होइहैं कि कल्लू यहाँ जंगल में कहाँ आइ के बैठा है। तो आप लोगन जनती नाहीं, आज फुलगिया से मिले के बड़ा प्लान रहा। और हम कब से उनका अगोरत, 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 अगोरत बाहर रोड किनारे 1.5 घंटा होइ गए, अभिन तक अइबे न किहिन। अब हम यहीं आइ के बैठा है, अब पता न काहे अभिन तक ना आइन। चली फोन लगाई, देखी काहे ना आइन। हेलो, हाँ फुलगेना। हाँ फुलगेना बोलत हई, हरदम हरदम फोन ना किहा करा, बगलिए हमार मम्मी है, अब्बै सुन लेहैं तो जौन है बुराई होइ जाई, फोन रखा। अरे यार, पहले हमार पूरी बतिया तो सुनबो। हम 1.5 घंटा से ही बैठ के अगोरत है बगीवा में, और तू कहे रहो कि अब्बै आवत है, अब्बै, अब्बै, अब्बै में 1.5 घंटा होइ गए। अरे यार, ऐसे न तड़पावा करा हमें, हम तुमसे बहुत प्यार करीत है। ऐसे ना कल्लू, तो आधा घंटा और वहीं बैठो। अब्बै हम अपने अम्मा से जौन है कौनो ना कौनो बहाना कई के, यार भार कई के आइत है, अभी नहीं बगलिए हमार अम्मी बाय। कौन हुए रे, केकर फोन हुए है? वही कलुआ करेठवा होई, वही फोन आवत है दिन भर में 20 दाईं, और केहू ना होइ सकते। हाँ। नाही मम्मी, कल्लू के फोन ना हुए, वो कस्टमर केयर वाला रहा, कहत रहा कि जल्दी रिचार्ज कराओ, नहीं तोहार मोबाइलिया बंद होइ जाई। अरे दादा दादा, फुलगेना हमार कितना होशियार बा, तनी भर में चूतिया बना ली सबने मम्मियों का। यही नाते तो हम ओसे प्यार करीत है इतना। हे मम्मी, हे तब तक तो सब्जी उब्जिया काट, अब्बै हम आइत है अटवा सान के रोटिया पकाई लेइत है, हमें तनी काम बा है, हम जल्दी से तुरंत जाबे और आ जाइबे, हाँ। ठीक बा, जात तो है, तो तनी जल्दी आए, देर किहू ना तो जान ले हमके खाबो अब ना, जल्दी से आवा, हमरे भूख लाग बा बहुत तेज, बनावा रोटी। ठीक बा मम्मी, हम तुरंत अउते है, ते चिंता ना कर, हाँ, बस खाली हम जाए, हम तुरंत अउते है। अरे वाह, हमार फुलगेनवा कितना होशियार होइ गए। अरे तो कल्लू के साथे रह रह के होशियार होइ जाई। अरे तो हमरे सथवा रहत रहत हमार असरियत पड़बे करी, जितने हम होशियार है उतने होशियार हमार फुलगेनवा होइ गए रे दादा। तेरी मोहब्बत में लाखों उधार ले लिया, तेरी मोहब्बत में लाखों उधार ले लिया। दोस्तों से मांग मांग के तेरे लिए शॉपिंग किया, तेरी मोहब्बत में लाखों उधार ले लिया, तेरी मोहब्बत में लाखों का उधार ले लिया। हेलो, हाँ कल्लू, तू कहाँ है? हम यहाँ रोडवा पर खड़ी है, तू देखाई ना परत है कहूँ। देखत हो भैया, दुनिया के जौन है भीड़ में हम नजर आए जाइत है कि हम कहाँ हई। इतना छोटो तो ना हई हम, रंग बिरंगा कपड़वो पहिने हई, ये झलिया एक बैठा हई, का हम बताई लड़किन के। अरे हरियन तनी एगो का एकदम रोडवे बैठा रहबे हम। आ, झलिया में तनी आवत देखा हरियन, 1.5 घंटा से वैसे हमार टाइम बर्बाद कियो, अब आवा तनी जल्दी से। ये देखा हम अब झलिया से तनी बहरवा निकर आए है, आवा जल्दी देखा, देखा। हाँ, हाँ, देख लिहन, देख लिहन, आवत है। अरे दादा, अरे बाप, तुम्हें कितना दिन बाद आज हम फुलगेना देखत है, तुम्हें देख ले तो हमार जियरा एकदम जुड़ाई जात है। पहले तो ये बतावा का करे हमें बुलाए रहा है, चिल्लात रहा है, और नाहीं तो हमार मम्मी लाठी लेके बैठी बा, अगर जान गए ना कि कल्लू से मिले गए ना, हमार हथवा गोड़वा तोड़ के बैठाई दे। पहले बतावा का बात है? कल्लू के रहा तो तोहर के हाथ लगाई दे ना, तो ओकर हाथ हम काट लेबे। ओ हो, बहुत देखे ही तोहरे से एकदम, बड़ा बड़ा बैल क बड़ा बड़ा सींग, चलते हैं डींग डींग। तोहरे जैसन डायलॉग हम बहुत सुने हैं, बाप का नाम पारदास, बेटवा का नाम सरदार दास। ये कुल फुलगेना तू कहाँ सीखी हो? बहुत बढ़िया बढ़िया जोक बोले लागी। तोहरे संघरा रह के, तोहरे संघरिया रह रह के ना, तोहरे जैसन हमहू बेशरम बने पड़े, जैसे तू बेशरम है, ऐसे हमहू अब बेशरम होइ गए है। अरे यार, बैठो तब अब्बे जाए 2 मिनट, का बहुत एक साथ तुरंत शुरू होइ जात है, बैठो अब्बे जाए। कल्लू, बहुत दिन होइ गए तोहरे मुँह से गाना ना सुन गए, एक आध ठो गनवा सुनाई दिए थे आज। बड़ा निक लागेला संवली सुरतिया हो, बड़ा निक लागेला संवली सुरतिया हो, बड़ा मन भावेला मोहनी मुरतिया हो, बड़ा मन भावेला मोहनी मुरतिया हो, बड़ा निक लागेला संवली सुरतिया हो, बड़ा निक लागेला संवली सुरतिया हो। केकरा से कहली हम अपने दिलवा के हाल, हर घड़ी बस आवेला तोरा। हर घड़ी बसे आवेला तोहरा ख्याल। मांगी भगवान से तोहका हम सातों जनम। अरे वाह कल्लू वाह, तोहार गनवा हम्मे इतना नीक लागत है, एकदम मारत है करेजवा छलनी कर देती है। जियरा कहत है तुहें छोड़ के जाबे ना करी हम, बस चपक के ही बैठी रही, जाई ना कहीं। मना कहत ऐसे बैठी रही, राम धे कल्लू राम धे, लेकिन का करी मजबूरी हुए। रे भैया, ई तो फुलगेनवा के दिमाग आज हमें गड़बड़ लागत बा। ऐसन बात तो ई कहियो करते ना रही, आज ई ऐसन बात कैसे करे लाग, इतना रोमांटिक बात। ऐसन है ना कल्लू, अबहिन हमार जाए के मन ना बाय। अरे तो हम कहाँ कही थे कि तू जाओ, हम तो चाही थे कि तुहार सूरत हम ऐसे देखा करे, तुहरे सूरतिया में डूब रही। कलुआ, ये कलुआ, कहाँ गए बे? तोर मम्मी हेरत बाटे डंडा लइके। अरे बाप रे, मम्मी कहाँ से हेरिया पड़ गए? हमें लागत बा बड़के बप्पा बताइन है कि जौन है वही झलिया कोरियन गए है। फुलगेना तू जाओ, अब तू जाओ, हैं? अच्छा ठीक है, हम चली थे और फिर बिहान मिला जाए, ऐसन जगह मिला जाए ना कि घर वाले डिस्टर्ब ना करें। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, जाओ, नहीं तो बड़के पप्पा देख लेहैं तो हो जाई बुराई। देख लेहैं तो पोल पट्टी खोल लेहैं, मम्मी वहाँ हमार डंडा लेके बैठिन बरसावे लगिहैं। का बे कलुआ सारे, तोका सब पूरे गांव में हेर डारिस कि भाई कलुआ हेराइ गए, कलुआ हेराइ गए, और तैं यहाँ एक झलिया ही हम बैठा है। इतना हवा में ना उड़ा बड़के पप्पा, ना तोहार कुल पोल पट्टी खोल देब। अच्छा चुप रहो, चुप रहो कलुआ सारे, जब तोर मम्मी पूछी ना तो बताइ दिए कि बड़के बप्पा के संगरी रहेन, ठीक बा? बड़के बप्पा, तू जैसे बचाइ लियो हमें ना, तो ऐसे हमहू तुम्हें बचाइ लेबे। सारा कलुआ ऐसे पंगा ले लायक ना है।